भैया के फोन करे, भैया हमार आधे रास्ते आइ गए होइहीं। एक तो सरवा साड़ी फाड़ी बनवत बुनवत ना 1 घंटा में ऐसे ही लग जात है। पैसा तो बा, छोटका से पूछ लेते, देही 500 रुपया तो ले लेबे। ए छोटका, छोटका हो। का दीदी? आई यहाँ आओ तू। देख है हमार कुल सब सामान भरे है यही में, जवन हउवे। घंटा लगावत हउ जवन हउवे। का हउ दीदी? कब से बोलावत है, सुनात नाई बा का तोहरे? काम करत रहे। हाँ, हम जात हई नैहरे, तनी देखे रहू घर दुआर कुल। हम काहे देखी? तू तो बिना पूछे निकल जाबू हमें। तो केकर पूछे जाई, केसे पूछी? हम जाई, बुढ़ऊ सब बिगड़िहैं। तो अब तोहई बिगड़त है, हमें थोड़ो के बिगड़ी। घरे के बड़ बड़वा रहे, जात हई नैहरे, नेवता उता करब, देखुआरी होबे भाई, कल तिलक चढ़े, ओकरे बाद नेवता उता करब तब आई। केहू से पूछ ले तू। केसे पूछी, के बा हमरे? अम्मा से पूछ ले हो तू। हम केहू से पूछब उछब ना, जे हम कहत रहे जा 500 रुपया ले आवा, धरे होवत है। देहे हउ एको रुपये कमाई के? कैसे ऐसे बोलत है रे, देहे हउ, धरे हो तो दे ना। हम ना धरे है ने। अरे तो लौट के आई देब ना तोहई। ना बूढ़ा से पूछू, केहू से ना पूछू, तो हमरे पास पैसा ना है ने। अरे धरे होवा जा लियावा, एक सीट कपड़ो तोहई दे देबे, 500 रुपया देबू त। हमरे पास कपड़ा लत्ता बाटे, लेकिन हमरे पास पैसा ना है एको रुपया। का भा कुल पैसवा जौन देहे रहन? कुल खतम होइ गई। अरे तबे तू 10,000 जौन हो आंगनबाड़ी में पाऊ है, उ पैसवा का भा? कुल बूढ़ा चश्मा बनवा दिहे। बूढ़ा चश्मा बनवा दिही। बूढ़ा तो जितना लाख रुपया हम लगाए, तू कहाँ से दे तू चश्मा बिना? हमरे पास जौन रहा हम लगा दे रहे। लगाए दिहे रहे। कुतुर कुतुर तू बोले बहुत सीख ले हऊ। पहले ही बताओ भैया, ये पूछू है? का करे हम भैया भौजी से पूछे जाई? का हम देखे ना है, का अपन नहीं है? तोरे लाज शरम तनिको बाटे? अरे तब है हमसे लड़ा जिन जानू, काले आऊ है, आज ही तू लड़ाई चालू कर दू हमसे। इतना नीक नीक पहन के जात है, जा वही नजरिया जाबू जा। अब है टोना लगाई दे, वो जाओ नजरिया भाई, लगाई दे टोना, बैठी आई। हाँ, जा अपने घर नजरिया जाबू। 500 रुपया मांगे तो जवन हो कच कच करे हैं। गोड़ ओड़ धरबू के नाई, धरा नहीं तो हम चली जाबे। जा तू ना, के तोहार गोड़ धरे, ऐसन गोड़े के। का गन्हात का हमार गोड़वा? तब का? धोई के पी ले, पवित्र होई जाबू। जहाँ जात हऊ, जा अपने भौजाई के पियाई दू, अपने भैया के पियाई दू, सबके पियाई दू। अरे राम रे, ऐसे कचर कचर गाला चलावत हो ना, तो हम धई तोड़ देब, समझ लो। तनी तोड़ के दिखावा। ऐसे कहत हूँ, तोहरे लाज नाई आवता? भौजाई भैया के ऊपर चढ़ियो, तोहार हमार भैया भौजाई, तोहार भैया भौजी न लगी हैं? काहे के लजाई? जे हमरे भैया से तू ना पूछत हऊ, जाए बिजो, ना सास से पूछत हऊ, केस ना पूछत हऊ। तोहार तो भैया बम्बई में बसा हैं, दू ठी मेहरारू पटाई ले हैं, लइके मौज करत हैं, हम ये घरे पड़ी है, हमरो जैसे मन कहे वैसे चला। फोनवा त कहीं पूछ लेवे के हाथ रहा। फोनवा कहीं नहीं, आगे कह देबै। उनसे ना पूछू। अच्छा, हमसे गाला जिन चलावा, जा पैसा धरे हुआ लेके आवा चो मार के। हम धरे बहुत पैसा है, लेकिन 1 रुपया ना देब। अरे तो 500 रुपये दे ना, 500 ज्यादा नहीं मांगते, देबे तो हम नैहरों से आई, जौन पाए रह दे तो का। हम तोका 500 देब, लेकिन 2000 अब चाहे। तो माई है का तू देश के? 500 रुपये देबू, 2000 चाहे, हाँ चल लौट के आई दे तो का, जो लेके आ। नहीं, हमें अब्बे चाहे। अब्बे कहाँ से देबै? अब हम रहे दे, तू हमार गोड़ ओड़ धरे, जा हटाई ऐसे। रहे तू गोड़ धरे की, हम चली जाबै। हाँ, जा तू ने। हाँ, उहे। का हमार राम पड़ोसन न देही का? ऐसन सच के जात हैं जना, कतो जात हैं। कतो तो जाते ही है, भाई के तिलक में जात है तो कतो जाते ही है ना। उहाँ जाओ, उहाँ सच तू। तमाशा जब देखत हऊ, अरे, यहीं से जाबे त खुदे चढ़ जने देखी, तबे त नीक लागा। बोलाई का अम्मा कब्बे? का करही अम्मा, हम जाते हुए दुअरवा मिल लेबै। का ये दुअरवा भाई मिलबो? टोकौनी बरे भाई, मार बैग चेक करे लगी, का लेके जात है, का ना लेके जाते, उनकर तो आदत है हमें जिनकी अच्छा, मारे के। ना याद धरा, देखी का का बा। अरे हट जा तू, छोड़। छोड़ तू। अब हाय जब हाय तोड़ तार दे, समझो कि ना चली जा उठ के ऐसे। ई तो हमार झोलवा है। 500 रुपया मांगे ना आए, लेकिन जवन है वो आई है, जवन ई तो हमार झोलवा है। रहे दे तू 500 रुपया ली, तोहरे आग लग जाए। अब ना एगो दीदी के लगे खिखियाई है, दीदी, 10 रुपया दे, 5 रुपया दे दे। खिखियाती ना लगे। नहीं, दीदी बेटवा पिया दूध नहीं ना, पैसा दे दे, दे दे। अब तब जैसे दीदी जुड़वावत तोहरे लड़के के हम संभाल नहीं कहो के। जिन संभालते हैं। हाँ। जैसे हम जुड़वावत हऊ ना, वैसे तो हम जुड़वाई, हम अघाई जाबू तू। ओन्ने के लियाए जा लेकिन। काहे लियाए जाई? ए, कुछ काम करिए, मार दू दुई हाथ। मार देबू, ऐसे मार देबू तू दुई हाथ। बैगिया का ले आवे तो खाओ ना। अरे जा तू। जा तू। तावा इनके माई भी ना अपन जान परान दिहे रहत रहे। 500 रुपल्ली मांगे त नहीं के आई दिही। घबराऊ जिन, फिर अबू ही दीदी के लगे। अबू ना तब तोहई अघवाइब हम। चला देख लेब तोहई हम बाद में। बूढ़ा बूढ़ा उसके उस पूछे ना ही मनमानी जाते है और पता नहीं कहाँ है, कहाँ उनका हम ले जाते, हम ले जाई पेड़वा में। अरे कहाँ रे? अरे मोरी बपई, कहाँ जात है ता? पड़ गयो टोकौनी? हाँ। का टोक दू? इतना हम जात है। अरे पहले कहाँ जात है वो है? जात है नैहरे। काहे बदे? वैसे जात है। काहे वैसे? भाई छेकउआ हवे का? भाई छेकउआ। ऊ छेकउआ ना, तिलक है। ए, तो हम पता रही चाहे। काल तिलक है, परसों बियाह है। अच्छा। हाँ। तो ई माँ तू मनमानी कुछ से बेच ले। हाँ, तो मनमानी जात है। हाँ? एका देबू का? का? ये जो पहिर लेके जात हौ। नहीं, हमार है। काहे लेके जात हौ है? अपन है, पहिने है। पहिने बिन बा ना। पहिने बिन है ना, देखे बिन थोड़ू ना है। अच्छा, तो ई माँ मनमानी, एमा का लेहे हो? अब वो लेहे है अपन साड़ी कपड़ा। कैसे बड़े जोश से ताम बोलत हौ है? साड़ी कपड़ा लेहे है। बेटवा पठाई दू कमाई, दू दू सौ सवत लइ लइ घूमत हैं, 1 रुपया हमें कमाई के देत हैं, काऊ लेके जाई नैहरे हम? तो इतना हमार जरा ता बोलब ना। इतना सजी हो, बगैर दिहे लिहे सजी हो। हाँ, तो दिहे लिहे रहन, तेकर मतलब एकर भी जहाँ काम लागे पैसा के, एका बेच देब ना, इही बिन पहिन जात हई, एका बेच देब। अच्छा। हाँ, बेच देब हम। लौट के चला घरे। न जाब घरे, काहे जाई घरे? हमें 500 रुपया दा। छोटकी से 500 रुपया मांगे है, जे माई के इतना दिल जान से मानत रहे, कहत हन कि अरे हमरे पास पैसा नाहीं है, तू बिना पूछे पाछे रह, बा हमरे, लेकिन तोहे देब ना। ओन्हे त हम देख लेब, बाद में नैहरे से लौट के आइब तब। अबे कौने चक्कर में पड़ी ही? का ना चबुआ था उ? काहे ना चबुआ भाई? काहे ना चबुआ? तो लेके जा, जा तू बड़ी जवासी भाई हो। हम तो जाबे करब, रोक लेबू का तू? नहीं, हम रोकबे नहीं करब, जा तू। नहीं, तू रोक लिया, रोक के दिखाई दे। अब वो जिन करो। काहे ना आई? हमार घर दुआर हो, आइब ना, कहाँ जाब? अरे तो जा तू, काहे ना जा? जाब ना, तोहसे का मतलब बा? का घरे टोकौनी पड़ गई? का हाल है? ओसे तोहसे का मतलब बा? दूरी रहा। का दूरी रे? ओसे तोहसे का मतलब बा? कुछ भी हो हमरे बैगी में। ये माँ जना ता कुल ले दे के जात हौ। काऊ दिहे हौ? काऊ दिहू बियाह से? गहनवा कुल का दिहू गहनवा बियाह से? काऊ दिहे हौ, मैं बतावा? मन का कानवा बेच नहीं आए। काहे बदे? ऐसे ही बेच नहीं आए, ऐसे बेचब कुल। जब हमें पैसा ना मिले, जब भाई हमें से अंगुरी टुकली के पैसा ना मिले, हम गहना बेचब, गुरिया बेचब, कुल बेचब। जब उहो कुल चुक जाए, चाउर गेहूँ बेचब, तब चाउर गेहूँ चुक जाए, हमरे हिस्सा में जौन खेत किया रे, ओका बेचब। केका देखाबो पहिर के? चाहे जेका देखाई, जेका तहार बेटवा लइके उड़त है, वो दूसरे के लइके उड़ सकत है, हम दूसरे के लगे नहीं उड़ सके। तो जा, का हम केहू से खराब है? हम नहीं नीके है? अब आई दिन आ जाओ, आई, काहे नहीं आई? आई। काहे अबे? ऐसे ही आई। तू सभी हमें जौन हउए, ओथा समझ लिया। हमारी इज्जत नहीं ने घरे में, जब होता तब लड़े बिन उतारू रहत हू तू। इज्जतिया बा तब सच के जात हऊ है। कुल अब ले कहिए सच के जात है, अपने कमाई से जात है, तोहरे कमाई से ना जात है, समझू? अच्छा, उठा, जा भाग। काहे भागी? भगेलू देखात है का तुम्हें? भाग भाग जावे। आऊ का है सब भगेलू कहिए है? तोहने भाग के ना आई, बियाह कइ के आई है। बियाह कइ के, बियाह कइ चपा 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 कर लड़तू तू। ऐसे लड़ब। हम तो कहत है तू रास्ते में हमरे पड़ गयो, हमार जाबे बेकार हो जाए, हमार मन कहता हम जाबे नहीं करी। तो चल लौट के जिन जाए, कैसन चल? हम का कुकुर देखात है का? चल चल करी। कुकुर तो ये है। कुकुर ही है। इतना चपा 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 बाप बोला, अब का है? कुकुर तो ये है। और कैसे तू लप से पहुँच गयो? अरे हम अपने घर दुआरे नहीं आई। अब छोटकी माँ फोन किए थे। हाँ छोटकी। अरे उ है, जो वो तो अब हमरे लगा रे, कब से तोहर फोन घुमाई दे। काहे फोन न करे? वो देश के माई हैं। जब तू निकल गयो तो करके लेके फोन न करे, हाँ? देश की माई हैं। अच्छा, उन्हों देख ले वो देश के माई बा, तू के घर माई अब चलते छोटी तक लतियाई ना। चला लतिया फिर कैसे फोन पे बताई दिहेस? काहे ना बताइए? हाँ, सीधे सब समझे है ना, उनका तो हम इतना बनाई कि बनवे के नहीं है ना, घबराऊ जिन तू। कितना अब चलते तब बतावत है ना। अरे जे तो पहले अपने नैहरे। ना जाब अब नैहरे। तू तो पहले, तू का हमार छुअत हो? हमार तो छू जी कबई खबरदार से। पैसा भरे तो के पैसा कहाँ का मिला? पैसा धरे, तोहर कमाई धरे है? नहीं, आपन कमाई धरे। नहीं, बुढ़ऊ कमाई ले, लेबू? बुढ़ऊ का गए, बुढ़ऊ तोहर देइहन भला। तू जा। अच्छा, जा ना पहले। तू जा ना। जा तो निकल के। हम चाहे जहाँ जाए, तोसे का मतलब, तू जा। अच्छा, निकल तो जा ना। काहे निकली? तू जा ना। आगे आगे टोकनी बन के जा ना। तो नैहरे जात हो ना, जा। हाँ, जा। आई जी। जा, जवान हुआ। आदत खराब हो जवान हो गई। टिपिर टिपिर लप से आई के बोले लगा कि टोकौनी पड़ गई बीचे में। अब इनसे माई से पैसा मांगे ना दी ना, गई लप से बुढ़ल दागी ना। अब नैहरे जाब ना, अब जाब तो वो जाही भाई बेटवा से दगी ही, कन्हवाई देही, कुतो तार मेहरारू मनमानी गई है। अब जाब ना, पहले अब उनसे निपट ले छोटका से तबे जा। अब चाहे जवन हो जाए, अब छोटका से निपटब तब जाब। मनपढ़ होई के हैं। छोटकी, ए छोटका। का हो दीदी? ए रावा, दीदी के माई भाई हैं, दीदी बोलावत है ना भाई। ये कुल सोर धोए साहब कि हम नैहर चली जाए। बताओ, मैं नैहरे वाले कितना हमें थुकही के बतावा, एक भाई रहा लाडला, बियाह परा, उहो आई ना। आई। आओ। भैया भौजी नाहीं पूछिन का तहार? आग लगाए के धई देहू दीदी, चली ना आई हैं, पहुँचे देबू तब तो दीदी पहुँची हैं। हम का करे अब? करे तई हमरे लगे रहे, कब बूढ़ा के लगा फोन कइ दिहे तई। हम तो फोनवे नहीं करे। टप से बुढ़ारी के नहीं पहुँच गई ना आगे, और जब आगे पहुँचे तो हमार कौनो काम नहीं होता है। भले लड़े रे, अब लड़की ना अगहाने है, उसे काहे ना लड़ी? आ जाओ फिर तू कुचुर कुचुर करे गाला फाड़ के। ओसे कैसे लड़त है? काहे ना उ पिरात बा, हम नहीं पिरात है। अरे पिरात हो तो ऐसे रहा तू कुकुर ऐसे। नहीं, हम कुकुर देखात है। हैं? हम कुकुर देखात है। देख तू ना बूढ़ा। तो चुप रह। 1 घंटा हमसे तू लड़ू है। अरे अबहीं तोहार पेट नहीं भरा? नहीं, हमार पेट नहीं भरा बा। हाँ? काल हमरे भाई तिलक है, परौ बियाह है। तो हम कह गए तोहार भाई आए तोहार बिटिया, अब एक ही करे खान ना। हाँ। जब तिलके में बियाहे में आ जाए तो कहे का रहू ना, हम आधे रास्ते से लौटाई दे, हमार नाम नहीं। तो तू आज मलिकाई चले तब तो लौटा देबू। नाही तोहार मलिकाई चले, हमारे अपने आगे केहू न चले दे। ओनाने तो पूछबा नहीं केहू न चले दे। तो तू जाबू का? कुदी रहा तू जाए काहे नाहीं पूछन भाई, हम बोलाए है कहन का आवा, हम जवन हउए मछली शहर में बाई, चली जाए। बिचवा में बिलारे खेड़ी पड़ गऊ। बिलारे खेड़ी तो आप ना पड़ी हो तो हम ना चली जाई। गई हो तू? गई हो जब तू। देखा तब कुतुर, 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 कुतुर लड़ते बाटी है। तू बाकी लगाए हो ना? हम बाकी का लगाए? जब बाकी लगाए छोड़ देतो हैं। जब तू हमरे कहबू तो सुनबू। जब तू मनमानी चलबू तो कहीं जाबे करबू। हम मनमानी ना चलत है, मनमानी तो हर बेटवा चलत है, तू सब हमरे संगे चाल चलत है। दू दू बियाह कइले हन परदेस जाइके, कबो बोलू हा? ए, 2 टका चाहे 20 टका। हमें आदमी जरूरत नहीं बा। तो जाए के चाहे ना, काहे नहीं गए? हमें ले आई गए। अरे, हम तो भेजत रहे ना, काहे नहीं गए? तोहरे भेजे जाबे, चलत मार कोई कतौ मुड़ी सुड़ी दबाई के मार फेर फेंक दे, हम होई के काम। जात रहे ना, तोसी 500 रुपया मांगे। ए, तू साथ रहा। तू का बोलत हऊ है? एक जतिया से रहा कर, हमारी जतिया जिन गवा जाए। तू जा घरे में भाग जा। तू मनमानी भई रहा, तू जब देखा था, ओहू से लड़ा, हमहू से लड़ा, सबसे ओकर लड़ा। बड़ा इज्जत करत हन, जा घरे में भाग जा, घरे में भाग जा। आऊ का? हमही बिना तू गचर गचर रहत हू खाली। उ लड़किया वही है, वही देखा तो उम्र कितनी कम बा ओकर, तू लड़े ओकर रहा जा, तोहार बेटवा ऐसे मनमानी उड़त हन, हमहू दूसर बियाह कइ ले। तो जा तो कइ ले। कइ लेबै करब। पटिया लिया, हम कइ देई ना। तू का कइ देबू? तू कइ देबू? अरे जब तू कइ देबू? अरे तोहरे का जीव बाटे। हमरे बेगा जिए तोहार रखे है आज 20 साल से। वो तो हमार जियरे जानत है जितना तू रखे 20 साल तो है, इतना सजावट बजावट, इतना खियावत पहिरावत है बेगा, बे हिम्मत है लेके। हाँ, तम जब देखा तब लड़त रहत ही जौनो कचर कचर। तोहरे मुँहे के लागे? तोहरे में के लागे है? आ जा तू, तोहरे सस मेहरारू के हमें जरूरत ना है, समझू? चल हट। तोसे के बोला? जा, बियाहे में पहुँचब जरूर अपने भाई के, देख लू तू। ए, जब पहुँचबे तब ना। हाँ, पहुँचब हम। देखी तू कहाँ कहाँ बिलारे खेड़ी परत ही, आऊ।